अच्छा दीदी, अब हम चलत हई। अरे बिट्टी, आए हऊ त एकाध रोज रुका, तब बिहान उहान जायू। रुकी? अरे दीदी, अगर हम रुक जाब तो रहब कहाँ? यही तोहरे झोपड़िया मा। ए बिट्टी, अब हमरे झोपड़िए बा तो झोपड़िए में रखब तुहका, और जौन हमरे आटे जुरे तवन खवाउब। तुहे ना पता बा का दीदी, हमार इतना बड़ा वीआईपी घर बा, इतना ऐशो आराम में हम रही थी, अब तोरे झोपड़ी में हम रही पाउब? दुनिया भर का मच्छर नोचत होइहैं हियाँ, चैन से सोयू ना पाउब। आ एक बात बता रे दीदी, तई कैसे यही टूटही फूटही मड़ई में रही लिया थी? मच्छरवई नाई नोचते रतिया में, बहुत मच्छर लागत होइहैं। लागत है तो बिट्टी, धुइयां रुइयां सुलगाई ली थी नीबी पाती वाती के, तो तिनची कम लागत है, अब का करी, पैसा नाई ना कि मच्छरदानी वानी खरीद ली। तुअर तो बड़ी खराब दशा बा रे दीदी। का करी बहिनी, तोहार जीजा ठीक ठाक रहत रहे तो चला जात रहे, दुइ पैसा कमाई लावत रहे, घर के खर्चा खुराकी चलत रही और कुल काम चलत रहा। और जब से ये खटिया परि गए तब से इनके दवाइन के पैसा नाई जुहाए पावत है, तो खाए पिए का अच्छा मच्छरदानी के पैसा कहाँ से जुहाऊ? यही के मारे तो तुमका बलायन है बिट्टी, कुछ पैसा वैसा के व्यवस्था कइ देतू बहिनी, तो इनका इलाजवा कराई लीत। अब ठिकाई जाते तो दुइ पैसा कमाए लगते बहिनी, हमारा दुख मुसीबत कटी जात। पैसा? हाँ बिट्टी, उधारे दे दियबू तब्बो चले, हम बाद में तोहार धीरे धीरे कइ के लौटाई दियब। बचपन में तो हमार दीदी बहुत ऐंठती रहिन। हाँ, बहुत पढ़त लिखत रहिन, बहुत अपने ऊपर घमंड करत रहिन कि पढ़ लिख के हम बढ़िया अच्छे घर में शादी हुए, हमार बढ़िया महारानी बन के रहब। अब इनका घमंड टूटे। हाँ, पैसा तो हमरे बहुत बा, लेकिन पैसा हम दियब ना। का सोचत है बहिनी, देबू पैसवा? कहत है दीदी, पैसा वैसा त नाई ना हमरे लगे। ऐसे जिन कहा बहिनी, बहुत उम्मीद कई के तुमका बलुआयन है। यही जान लिया बहिनी, यही जैती हमरे घरे एक मुट्ठी दाना नाई ना कि बनाई के हम अपने लड़का के अपने मन से दुख खवाई दी। अगर तू कुछ पैसा के जुगाड़ कइ देतू बहिनी, तो खाए पिए के ताई कुछ राशन ले आइत और कुछ पैसा से अपने आदमी के इलाज कराए दीत, ठीक ठाक होइ जाते, दुइ पैसा कमाए लगते, तब हम तोहार पैसवा लौटाए दीत। देखा दीदी, पैसा तो नाई ना, लेकिन एक जुगाड़ बा, वह एक जुगाड़ कइ लेबू तो जान लिया भूखन न मरबू। अच्छा ठीक बा बहिनी, फिर जुगाड़वा बताई दिया। देख दीदी, हमार घर दुआर बहुत बड़ा बा और हमरे आदमी कारोबार बहुत बड़ा बा। ढेर दिन से हम काम वाली हेरत रहन, तो हम सोचत हई कि का करे दूसरे के रखब, तू ही चल के हमरे घर नौकरिया करा। यहमा अचरज वाली कौनो बात ही नाई ना। तू हमरे घरे चलबू तो सबसे हम ई ना बताउब कि तू हमार बहिन हुआ। हम तो खाली यह कहब कि तू हमार नौकरानी हुआ। यह आ बहिनी, मजबूरी चाहे जवन करावे। जब मनइन का समय खराब रहत है ना, तो आपन सगा रिश्ता नाई केहू साथ दियत। ठीक बा दीदी, बिहान से हम तोहरे घरे आउब झाड़ू पोछा करे। बदले में दीदी, हमें कुछ पैसा तो दियबे करबू, जवने से हम कल्लू के बापा के इलाजवा कराई ली। देख बहिन, हम जेतना भी नौकरानी रखे ही अपने घर में, सबका महीने के 500 दी थी, तो तोहू महीने के 500 देबे। बाकी कुछ खाए पिए वाला रहे तो अपन उहो दई देब, ले आऊ बनाई खाई लिहू। लेकिन बिट्टी, एक महीना के 500 रुपया कमी नाई ना, कुछ और बढ़ाई देती। तू हमार सग बहिन हयू, ये करे मारा तुहे 500 दियत हई, नहीं तो और सब आवत रहिन, तनका सबका 400 दियत रहन। पैसा हम 400 दियब, तुहे करे खोए कमवा तो करा, और नहीं तो हमरे लगे बहुत नौकरानी है। नहीं बिट्टी, ऐसे जिन करा, हम करब, हम करब नौकरी तोहरे खिया। अच्छा तो ठीक बा, हम चलत हई, बिहान से आ जायो कामे पे। छी छी, पता नहीं कैसे हमार दीदी रहत है तनी गंदी झोपड़ी में। हमसे तो इनके घरे एक गिलास पानी न घोटाए, वही गोबर, वही एक ठो नींद भर के मड़ई। अभी मनसेधू बीमार बा, कितना दिन से नहाए ना आए हैं दादा, गंधात हैं भग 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 भग, एकदम भकसाहिन भकसाहिन। छी छी छी, मूड खराब होइगा हमार। समय हंसावेला, समय रुलावेला, समैया के खेला समझ में न आवेला। देखत हऊ बहिनी, एक्कै घर मा, एक्कै माई के कोखी से दुनो जनी जनम लिहन। अब आज दिने देखत हऊ बहिनी, हमरे छोटकी बहिन का तकदीर कैसे बा और हमार तकदीर कैसे बा। बियाहे के पहिले बहिनी साथे साथे खेलती रहन, साथे साथे खाती रहन, साथे साथे पढ़इ जाती रहन। आज दिन बहिनी हमार किस्मत नाई सही रही बहिनी कि जवन हमार एतना गरीबे घरे बियाह होइ गए। हमरे छोटकी बहिन के किस्मत तेज रही बहिनी कि जवन राजा महाराजा के घरे ओकर बियाह होइ गवा बा। सही कहा बा बहिनी। एकही रे माई के दुई हो बिटियावा, एकही रे माई के दुई हो बिटियावा, नसीबवा अलगा अलगा बा, नसीबवा अलगा अलगा बा। एकही रे माई के दुई हो बिटियावा, नसीबवा अलगा अलगा बा, नसीबवा अलगा अलगा बा। खूनवा त सब कर एकही रे हउए, खूनवा त सब कर एकही रे हउए, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। अब चाहे जवन हुए बहिनी, हमरे ऊपर मजबूरी बा। हमरे घर में एक मुट्ठी दाना नाई ना कि अपने लड़कन का हम खवाई दी। आदमी हमार बीमार चलत है। हमका तो बहिनी नौकरिया करे जाइन का परे अपने बहिनिया खिया। चली बहिनी, एक मुट्ठी चाउर रहा, उहे चुरई के पसावन वसावन, नून वून डाल के दई दी। कल्लू के बापा का दवाई वाई खाई लिए, और अपने कल्लू के दई दी, एक आध कटोरी पी लिए, और पानी वानी पी के सोई जाई, सबेरे जाब कामे पे। तो जरूर है हमार बहिनिया कुछ न कुछ खाए पिए के दई दे, तो उहे लाए के दई दिया, बन के दोनों जने खाई लेइहैं। इतना टाइम हो गया, अभी तक आई नहीं मेरी बहन। लिया, आई गई महारानी। अरे टाइमिया देखती है, कै बजती बा? इतना टाइम तू ड्यूटी आउबू, तो कै बजे हमरे घर के सारा कमवा करबू? अरे बहिनी, का बताई, तोहरे जीजा का पानी वानी गरमाए के दिए के रहत है, तो पानी गरमाए के उनका नहुआयन, उनका दवाई वाई दिहन, यही में थोड़ी के लेट होई गवा। अरे तो ई सब तोहरे घर का समस्या हुए, तोहरे घर के समस्या से हमें कौनो मतलब नाई ना। हमरे घरे नौकरी करे क हुआ तो टीएम पे हियां पहुंचे के परे। अब इतना टाइम है गया भाई, हम चाय नाई पायन। तू इतना टीएम अउबू तो कब हम चाय पियब, कब हमरे घर के काम होए? अगर ऐसे तुहे लेट लपेट आवे क हुए तो रहे दिया, हम दूसर रख लिया भाई नौकरानी। अरे नाही बहिनी, हमका नौकरी पर से जिनी निकाला, बिहान से हम टीएम पे आई जाबे। अच्छा ठीक बाटे, आज तो हम माफ कर दिया था, अब बिहान से अगर टीएम पे ना आयो तो फिर जान लिया हम तुमका रखब ना नौकरी पे। नाही बहिनी, 1-2 मिनट भले लेट होई जाए और ज्यादा देरी ना कई के आउब। अच्छा ठीक बा, ठीक बा, अब चल के हाली हाली काम करा फटाफट। हाँ, हाँ, हाँ बहिनी, का करे बा बताई दिया हम करी। हाँ, सुना, पहले झाड़ू उठावा, भीतर से लइके बहिरे ले पूरा घर साफ करा। ओकरे बाद किचन में बर्तन पड़ा बा, सारा बर्तन धोए डरावा। और फट से पहले एक कप चाय बनाई दिया हमका। ठीक बा बहिनी, तू चला बैठा, अब हम फटाफट सारा काम कर दिया था। हाँ, फटाफट पहले चाय बनाई दे दिया, फिर ओकर बाद बर्तन धोए के हमें नाश्ता बनाई दे दियो, फिर खाना बनाई दियो, तब वही लागे जायो। ठीक बा बहिनी, अब फटाफट से हम सारा काम कर दिया, जा बैठा तू। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया, बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। पहले के रिश्ते नाते सच्चे, पहले के रिश्ते थे प्रेम के भूखे, अब सबको है दौलत की भूख, जमाना बदल गया। अब सबको है दौलत की भूख, जमाना बदल गया, बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। चली बहिनी, हाली हाली कुल काम कैली, आ दुपहरे ले हमें घर हूँ लौटे के बा, काहे से दुपहरे कलुआ बप्पा के दवाई खवावे के बा। वाह, चाय तो बहुत बढ़िया बनाए है उ। एकदम माई के हाथे के स्वाद आवत बाय। अरे तो बहिनी, माइन से तो सीखे है चाय हवाई बनावे का, तो माई के हथवा के स्वाद आए ना। आहा, मजा आए गवा चाय पी के। आहा। अरे, हम चाय पिया थई, तो तू खड़ी होइके लखत काहे हऊ? जा आपन काम करा। हाँ, हाँ, बहिनी, जात हई काम करे। कहा थई कि का बनाई खानवा मा? जा देखा, अरहरी के दाल बनाई दिहु, चावल बनाई दिहु, रोटी बनाई दिहु, अउ सब्जी बनाई दिहु सादी, ना चोखा बनाई दिहु, चटनी बनाई दिहु, ये कुल दिया। ठीक बा बहिनी, जात है बनाई दिया। बतावा बहिनी, सबेरे वैसे बासिन मुँहे चली आयन हाफत डाफत। हम तो सोचन जात है अपने बहिनिया किहाँ, भले नौकरी करे जात है तो वैसे का, लेकिन हुए तो हमार बहिनिये, कम से कम चाह पानी तो पूछबई करे। सबेरे से बहिनी तीसरी दाईं हुए, हम अपने बहिन का चाय बनाए के लाइ दिया थई, लेकिन एक्कौ दाईं नाय पूछिस कि दीदी तहूँ चाय पेवे है कि नाय। बहिनी केतना हुए, सग बहिन हुए तो वैसे का, नौकरी करे आए हैं इनके घरे, त बिना इनके ऑर्डर के थोड़ा कुछ खाए पी लिए। सबेरे से वही वैसे बासिन मुँहे है बहिनी, झांवर आवत बा, काल संझा कुछ नाय खाए रहे। चला कौनो बात ही नाय ले बहिनी, नसीब आपन आपन हुए, नसीब बहुत बलवान हुआ था बहिनी, नसीब बहुत बड़ा हुआ था। अगर नसीब बड़ा ना हुआ था बहिनी, तो आज हमार एक बहिन महारानी और हम नौकरानी ना होइत। जब जब हम अपने बड़की दीदी का नौकरानी खान काम करत देखी थी, तब तब हमें इतना सुकून मिला था, इतना सुकून मिला था कि हम काव बताई। इतना खुशी हमें मिलत बा ऐसे थी कि हमरे खुशी ठिकाना नाई ना। बचपन में हमार माई नीक नीक कपड़ा इनकी ताई खरीद दियत रही, हम ऐसे ताक के रह जात रहन है। हमरे ताई लियत रही, बाकी ज्यादातर ये नहीं उतरन हम पहिरत रहन है। इनके जवन छोट होइ जाए, वह हम पहिरी। हाँ, ये नहीं तो हमार माई लियत रहिन कुल कपड़ा। बचपने से हमें इनका देखे जलन होती रही है। और आज हमार पश्चाताप जान लिया, आज पूरा होइ जात बा। बहुत रोए है बचपन में इनकी जाति, बहुत मार खाए है। अब कुल कसर निकारब। हाँ? बहिनी, खाना वाना बनाई दिहन, सब काम होई गवा। अब हम जाई अपने घरे। अरे, अबही टाइम केतना हुअत बा? खतम होई गा तोहार ड्यूटी? अब तोहरे जीजा के दवाई वाई खवावे के बा बहिनी, अबही जाता टिया मिला के पैदल रह जाबे। अच्छा ठीक बा, ठीक बा, खाना वाना सब बनाई के रेडी कर दे है ना? हाँ बहिनी, खाना वाना कुल बनाई के आ कुल किचन में ढाक तू अब दे है। अच्छा ठीक बा, फिर जा। जाई बहिनी, चली जाई। हाँ, हाँ, जा। का बताई बहिनी, सोचे रहन अपने बहिनिया खियाँ जाब, काम वाम करब दिन भर, तो संझवा के लौटे लागब, तो जरूरे हमार बहिनिया कुछ ना कुछ दे, लाग दे दियब, हमार लइका वो खाई ले, और हमरे कलुआ के बापा खाई ले हैं, दवाई वाई खाए के रहत है, लेकिन हमार बहिनिया कुछ दियती ना आई ना। एक दाई और कही का कि जान भुलाए गए हुए, अब की कही कि जान याद आई जाए। तो बहिनी जात हई हम, बिहाने आउब अब। हाँ, हाँ, जा, बिहान टाइम से चली आयु। का बताई बहिनी, सोचे रहन जात ही अपने बहिनिया खिया कामे पे। लौटे लागब तो हमार बहिनिया कुछ ना कुछ जरूर दे, लाग दे देब, हमार कलुओ खाई ले, और कलुओ के बापो खाई ले हैं, हमहू खाई लियब। लेकिन बहिनी, हमार बहिनिया तो झूठे ही ना पूछत बा कि दीदी कुछ खाई पी लिया, ना हना लिया कुछ लेहे जा, तू खाई लिहू ना तुहार लड़का खाई ले है। का कहत हो बहिनी, सबेरे जब से आए है तब से एक घूंट पानी नाय पे है। यक्को आखर हमार बहिनिया नाय कहिस कि दीदी कुछ खाए के पानी पी लिया, ना एक घूंट चाय पी लिया, ना नाश्ता वे कर लिया, कुछ नाय पूछिस बहिनी, कुछ नाय पूछिस। चला कौनो बात ही नाय ना बहिनी, जब नाय पूछत है तो हम मंगबौ ना करब। जात है पानी वानी पी के सोई जाब कुली घरे। ई हमार बहिनिया बार बार रुक काहे जाती बियाय? हमें लागत एकरे घरा कुछ खाए पिए ताई बाय नाय। का जानी कुछ मंगाइया रही। अरे हाँ, सबेरे वाला थोड़ा सा चावल और दाल बची रही, वो खराब होए ना चान बा, वही दई दी, लई जाई दई दे, के लड़का वही खाए लई है। हे दीदी हे, रुका रुका। हमें लागत बहिनी हमार बहिनिया कुछ देवैया बा, तबे बलावत बा। लागत बहिनी तबहिना भुलाई गई रही। हाँ बहिनी, का बा? कुछ भुलाई गई का? अरे दीदी, ई सबेरे वाला कुछ दाल बा और चावल, एका पैक कर लिया, ले जाओ, दे दू, तहार लड़का खाए ले हैं। लेकिन बहिनी, ई तो कलिहा रतिया खाना हुए, खराब हो चुका बाटे। बिलरिया के देहे रहन, बिलरिया नाय खाइस। अरे, तो हमरे घर के बिलार ऐसे तैसे थोड़ा हईन, स्टैंडर्ड बा हमार बिलार, ऐसे वैसे खाना नाय खाते। बाकी तू और तोहार लड़का यस खाना कहूँ देखत पावत हो कभो जिंदगी में? तीन चीज खराब है तो भावा बा, ले जा खाए लिया, कम से कम पेट तो भर जाए। अब का बताई बहिनी, बतिया तो सही है हुए, भूखिया तो लागिन बाटे। अब उपास रहे से अच्छा बा बहिनी कि बस ये खानवा खाई लिया कुल घरे। चलावा दई दिया बहिनी, लई जात हई। रहबे न तोहरी दुअरिया, सास नाम धैली फुहरिया, धैली फुहरिया, हो धैली फुहरिया। रहबे न तोहरी दुअरिया, सास नाम धैली फुहरिया। लहुरी ननदिया सुनावे मेहनवा, कहे कुल गोड़नी देवर मारे तनवा। लहुरी ननदिया सुनावे मेहनवा, कहे कुल गोड़नी देवर मारे तनवा। बैठी बैठी रोई दुअरिया, सास नाम बैठी बैठी रोई दुअरिया, सास नाम धइली फुहरिया। अरे रहबे न तोहरी बखरिया, सास नाम धइली फुहरिया। अरे रहबे न तोहरी दुअरिया, सास नाम धइली फुहरिया। आइ गई दीदी, आज तो बड़ी जल्दी आइ गई। अरे बहिनी, कल हम बताए रहू कि आज हमरे खिया पार्टी बाटे, तंची समकियरे चली आयु, तो वही के मारे तिनची जल्दी आइ गए। हाँ, हाँ, आज हमरे लड़के के बर्थडे हुए, बहुत मनइन का बलाए है, बहुत बड़ी पार्टी हुए हमरे खिया, और मेर मेर का खाना बने। त बहिनी, हमहिन का बनावे परे कुल खानवा? अरे नाही, तू का बनाए पबू एतना मनई खाना? तुमका खाली घर के साफ सफाई करे बा, और खूब अच्छे से सारा जितना नात बात अइहैं, हमार मेहमान लोग जितना अइहैं, सबके स्वागत सत्कार करे बा। पानी वानी मांगे, ओका पानी वानी दिहियो, बस इहे करे बा तुम्हें। ठीक बा बहिनी, कौनो बात ही नहीं ना, हम सबके स्वागत सत्कार कइ दियब। हाँ ठीक बा, और ध्यान रहे, हमार कौनो मेहमान रिसियाए के जाए ना पावे, सबका खूब अच्छे से स्वागत हुए के चाही। ठीक बा बहिनी। आहि रे मोरी मैया, हमरे बहिनिया खिया केतना नीक नीक व्यंजन बना बाटे। आ देखा, सब मेहमान लोग खात हैं। वैसे तो बहिनी, हमार बहिनिया जवन जवन काम हमका कहे रही, सब कई डराए है, और सब मेहमान का स्वागत सत्कार कई दे है। अब तो कुछ करे के नाई ना, कि तब जाई बहिनी, एक आध प्लेट लेके हमहू खाई ली। बहुत जोर भूख लाग बा बहिनी, सबेरे से कुछ खाए ना है। बहिनिया हमार कहे रही जल्दी चली आओ, यही मारा सोए उठ के तुरंते भागी ना आयन है। खाली दतून कई के राहिम बहिनी, डहरियम दतून तूरन है, दतून करत राही भर में आयन, मुँह हियाँ आए के धोयन है जान। इतना नीक नीक खाना बहिनी जिंदगी में हम कबहू देखे ना है, खाए तो बातिये छोड़ दिया। बहुत लालच लागत बा बहिनी, सोचत है पाई जाइत खाली चाहे दुइ ठो पूड़िये पाई जाइत बहिनी, दुइ ठो पूड़ी सब्जी, तब हमार मना भरी जात। बतावा बहिनी, आज हमरे बहिन के बेटवा के बर्थडे रहा है, और हमार बहिन सब नात रिश्तेदार का बलाए बा, हमरे नैहरे के मनई सबका बलाए बा, हमरे बुआ खिया के, मौसी खिया के, गाँव दिया से टोला मोहल्ला, अड़ोसी पड़ोसी, हित मित सबका बलाए बाटे। लेकिन बहिनी, हम रोज काम करे आई थी अपने बहिन खिया, तब्बो हमार बहिनिया यक्कौ दाई हमसे नाय कहिस कि बहिनी, बिहान हमरे बेटउआ के बर्थडे हुए, अपने बेटउआ के लेहे आए। कलुआ बप्पा तो मान लिया बहिनी परेशान है, मैं तो आई है ना, कम से कम कहे होतिन तो अपने लड़कवा के लेहे आए होइत, उहो तिनची नीक नीक खाना वाना खाई ले होत बहिनी। हमरे सबका तो कबो जिंदगी में रोजी नाय होत स्कूल खाना दिया खाई का। लेकिन चला कौनो बात ही नाय ना बहिनी, नाय बलाइन नाहिन सही। हमें लागत बहिनी यही के मारे ना बलाए होए, हमार बहिनिया सोचे होए बहिनी खाए कटबई नाय करत, और कपड़ा लत्ता ना होए, अब ऐसे पुरान धुरान पहिर के चला आई है। एक बेटउआ चला आए, हमार बड़ी बेइज्जती होए, शायद यही के मारा ना बलाए होए बहिनी। चला कौनो बात नाय ना बहिनी, नेवतवा भले ना देहे होए हमार बहिनी, लेकिन जब इतना नीक नीक खाना बनवाए बाटे, तब अब जाए लागब बहिनी, त जरूरे हमें कुछ ना कुछ दे। कुछ ना कुछ का बहिनी, इतना नीक नीक आइटम बना बा, बढ़िया बढ़िया मिठाई बनी बा, पूड़ी, कचौड़ी, सब्जी, कुल बना बा बहिनी, कुल ही दे हमार बहिनिया। रह दिया था बहिनी, इतना मनई खुदे भीड़ किहे हैं, ये हम कैसे हम हलवाई करबे? अब जे देखे उ काव कहे, का जाने कहाँ मेहरारू आई गए, गंदी गंदी साड़ी पहिर के, हमरे शर्मी लागत बा बहिनी, खाब वाब ना। आ हमार बहिनिया कदाए कहते ना आई ना कि बहिनी जा तुहू खाई लिया, तो कैसे खाबे करी? चला थाई बहिनी, जौन बर्तन अर्तन मांजे खोए मांज वांज दिया, ओकरे बाद कह दिया अपने बहिनिया से कि अब हम जात हई। अच्छा बहिनी, सब काम वाम होइगा बाटे, बर्तन वर्तन धोई दे है, घर वर कुल साफ कई दे है, किचन साफ कई दे है, और जहाँ नेवता हुआ तो बाटे, हुआ तो अपन सब मनई अबहीं हइये हैं। अब ओहरी कुल जौन बहारे झारे के रहे, बिहान आए के बहारब झारब, बाकी घर के साफ सफाई कुल कई दे है। अब हम जाई, सब काम होइगा, एको काम घर के बाकी नाई ना? नाही बहिनी, सब काम कई दे है, कुछ नाई करे, बस सब साफ सफाई सब कई दे है। अच्छा ठीक बा, फिर जा। जाई फिर बहिनी? हाँ जा, लेकिन बिहान जल्दी चली आयु, काहे से साफ सफाई कुछ ज्यादा करे बा। सब चारी वारी सब पतरी सतरी बहाए होइहैं, दोना गिलास फिलास ओका कुला के साफ करे के बाटे। तंची जल्दी आयु। अरे जाए बहिनी, एक्को दाई नाई कहत बे हमार बहिनिया की, बहिनी तुहू कुछ खाए पिए के ताई लेहे जा। अरे हे दीदी, हे रुका रुका। का बा बहिनी? ए दीदी, आलू पकौड़ा बनवावे के ताई आलू उबलवाए रहन है, आ यही में नून मिलाए उठा बा, धनिया बा, मिर्चा मिलावा बा। यही लेहे जा, अपन दे दिहु, तोहार लड़िकवे खाए लेइहैं, तुहू खाए लिहु। ठीक बा बहिनी, लावा दिया। बतावा बहिनी, आज इनके घरे इनके बेटवा के जन्मदिन हुए, और इतना बड़ा बड़ा मनई बलवाए हैं बहिनी, और इतना नीक नीक खाना बनवाए हैं। नाय कहती हैं कि लावा सुखे सब पुड़िये दे दी, लेहे जइहें, दे दइहें अपने लड़िकवा खाए ले। बतावा बहिनी, केतना दिन होई गवा हमार भैया पूड़ी नाय खाए हैं। केतना मेर मेर के व्यंजन बना बा, चार पाँच मेर के तो बहिनी सब्जी बनी बा, चार पाँच मेर के दाल बनी बा, कोफ्ता, कचौड़ी, पकौड़ी, पूड़ी, हलुआ, खीर। का बताई बहिनी, गई रहन खाए, कहूँ लुकाए उकाए के खाए लिहे होई तब, नाई ना खाए होई, परसाए के कहूँ पन्नी वन्नी में धई के लुकवाए दिहे होई, लइ जाइत अपने कलुआ के दइ दीत, हमार भैया खाए लिहे। गजब हमार बहिनिया निर्दयी होइ गया बा बहिनी। आज हम गरीब हई, तई हमार बहिनी हमका खाए को नाई पूछत बिया। जिंदगी में कभो सोचे नाई रहन कि हमार सग बहिन हमरे साथे ऐस करे। हे भगवान, ई कैसन दिन देखावत है हमका। हम तो कहत हई भगवान, जिंदगी में सब कुछ दिहा लेकिन गरीबी न दिहा। आज हमार मनसेधू बीमार न होते, हमरे ऊपर गरीबी न होत, तो का करे हम अपने बहिन किहाँ काम करे आइत, अपने बहिन का इतना अपमान सहित। अगर बहिनी केहू दूसरे घरे जात होइत, दूसरे घरे नौकरी करत होइत, तब हमका उतना ना खलत। हमार सग बहिन हमरे साथे इतना गलत व्यवहार करत बा, यह जान लिया बहिनी हमार करेज फाट जात है। लेकिन बहिनी करी का, मजबूरी चाहे जवन करावे, मजबूरी के नाम महात्मा गांधी। कहती है बहिनी, ई आलू काल संझा क उबाली हुए, हमहिन बहिनी फोर वोर के पकौड़ा छान के देहे रहन अपनी बहिनिया का, और थोरिक बच गा रहा, त नाय कहिस हमार बहिनिया कि लिया छान लिया बहिनी, और लेहे जाए अपने लड़कवा के दे दिहु दुइ चार पकौड़ा। कहीं बहिनी एका अब धई दिया, बिहान बनायु, बिहान खाबे। तब के बहिनी धई दिही, और न पकौड़े छनुआई, न कुछ करुआई। और आज हमका कहती है, "लइ जा दइ दिया, तोहार लड़कवा खाए लिए।" बतावा बहिनी, बसियाही ना आवत बा, एका खवाई दिया अपने लड़का का, तौने हमार लड़का बीमार होइ जाए, हम हमार मनसेधू खा ली, तौने हमरे सब बीमार होइ जाए। हम कभो जिंदगी में सोचे नाई रहन बहिनी कि हमार सग बहिन हमरे साथे ऐसन व्यवहार करे। जा बहिन, दोनों जनी एक्के कोखी से जन्म लेहे रहन, एक्के साथे पली बढ़ी रहन, एक्के साथे पढ़े लिखे रहन। आज तू जौन व्यवहार हमरे साथे करत हऊ कि तोहारी व्यवहार हम सारी जिंदगी न भुलाब। आज हमरे लगे इतना मजबूरी न हुअत, हमार आदमी बीमार न हुअत, तो हम कतई तोहरे घरे नौकरी करे न जाई। लेकिन जाए दिया बहिनी, का सब समय ऐसे न रहे कि जान बहिनी हमरो समय कहियो बदले। का बताई बहिनी, इतना दिन से सुई दवाई करावत है, हमार आदमी नाई ठिकात है। हाँ बहिनी, न वही ठिकइहैं ना हमरे घर का गरीबी दूर होए। काव करी बहिनी, काव न करी, हमरे कुछ समझे में ना आवत। एकदम जिंदगी से हार जात है बहिनी, हम टूट जात है, टूट। देख लिया भोलेनाथ बाबा, देख लिया, देख लिया, देख लिया दुनिया कैसन व्यवहार करत बे हमरे साथे। का इहे हुए तोहार न्याय? हाँ? आखिर कवन पाप करे है भोलेनाथ बाबा, कवन पाप करे है जौन हमें इतना दुख दिया था या? देख लिया भोले बाबा, हमार सग बहिन होई के हमरे साथे कैसन व्यवहार करत बा। हमें रोज बासी खाना दिया था खाए के ताए। अपने घर में हमें नौकरी देहे बा, अपने बहिन की हम नौकरी करी थी, तब हमार बहिन तिनचो दया नाय करत हमरे ऊपर। का हम इतनी गिर गए ही बा भोले बाबा कि अपने लड़का के पेट भर के खाना ना खवाए पाई? दिन भर मेहनत करी थी, अपने घर के सारा काम करी, अपने बहिन के घर के सारा काम करी, गोरू बछरू उनके कपड़ा लत्ता तक छांटी थी, तब हमार बहिन हमरे ऊपर दया नाय करत। हम हार गएन भोले बाबा, हार गएन, हम थक गएन अपनी जिंदगी से। भोले बाबा, आज तू ही हमार न्याय करा। आज या तो हमार गरीबी दूर करबा और नहीं तो हमार जान ले लिया। दुई मा से आज एक्कै करा। अगर हमार गरीबी दूर करबा तब हम अपने घरे जाब, नहीं तो हम अपन यही जीव दे दियब आज। रुका, रुका, रुका बहिनी, देखत हऊ दखिनही बेचारी केतना दुख भोगत बिया। तो ठीक बा भैया बहिनी लोग, अब आगे दखिना के साथे का होए, एका देखे ता इंतजार करा अगले वीडियो का। और हाँ भैया बहिनी लोग, चलत हई, अब वीडियो नीक लाग होए तो अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब कर लिया जाया, वीडियो का लाइक कर दिया जाया, और हाँ, जाते जाते प्यार भरा कमेंटवा लिखे के न भुला जाया। तो चलत हई भैया बहिनी लोग, खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल। फिर मिला जाए अगले वीडियो में। टाटा, बाय बाय, राधे राधे, जय श्री कृष्ण।